अरे यार, तू नौकर हो कि बार बार नौकर नौकर हमका करत है? सारा दिन उहे हाल यार, कबाड़ बेच के कैसो खर्चा चलता है, बतावत है। एक जगह बेइज्जती करेन, दुइ जगह करेन, कुल बेइज्जती न करे पड़ा। अब हमका लगत है, वहाँ ना सब बताए दे का? हाँ, बता देबे करा। का बता देबे बे? का बताऊ बे, अब बताओ। बहुत होई, सुना। हाँ। तुहूँ का हुआँ इतनी बेइज्जती करूँ, हियाँ भाई करूँ। चुप रहा यार, ए। अरे यार, हियाँ तो एकदम मस्त डर लागत है। हियाँ फोने बात करे ला आया है। उ मास्टरनिया हमको बहुत अच्छी लागत रही, हमको इसे बहुत ध्यान से लगतो रही, हमसे जरूर फंस जाए। अगर तनिस प्रयास करे, फंस जाबे करत, आए हमरे झोली में फाट पड़त। लेकिन यार, ओ दिन फटाका कपड़ा पहिने रहे, अरे तबो कोनो दिक्कत रहन, तनिस प्रयास करी तबो आए फाट पड़तीन। ओकरे सहेली से तो नंबर ले ली नहीं, एक काम करे, चलते फोन लगावे, अगर तनियो गरमास बात करे तो हम जाब ना, दो तीन दरे मार खाए चुका ही, अब की ना मार खाब हम। चली लगाई तो, बैठ जाई तो आराम से बढ़िया से तो लगाई। घंटिया जात है यार, देखा उठावत हिन कि नाय। केकर फोन आवत है? ये स्कूल का तो नंबर नाय लागत है, नवा नंबर लागत है। उठाई तो देखी। हेलो। अरे यार, फोनवा तो उठा लिए, एक काम करी, खड़ा हो जी ना, केहू आ जाए तो देखी। अब बात करी, अब सही रहे। हेलो। हाँ, के बोलता है भैया? अरे भैया ना, हम सैया बोलते ही तो है। कौन सैया? तू के अटा, कहाँ फोनवा लगाए हा? अरे हम तोहरे लगे लगाए यही। के है तू हमरे लगे लगाए? कोनो अता पता है कि बस फोन लगाई दे, ऐसे सैया बन जाबे तू? अरे तू स्कूल में पढ़ावत हू ना? हाँ, पढ़ाई तो। अरे जब बस से जात रहू ना तो हम तोका देखत रहे हैं। कहाँ देखत रहे तू? हम तो जनबे नहीं करे तू कहाँ है। अब के है तू, एका बतावा। अरे तू हमका ना जानू, हम तोका देखत रहे, डेली आवत जात देखत है तोका। काहे बरे देखत है, हमका यो ना पता है। तो असल में सब बात छोड़ा, तू नंबर कहाँ पाया हमारे? अरे हम तोरे सहेली से लीन। कौन सहेली माए? अरे जौन तोरे सथवा जात हिन, जौन तोरे सथवा पढ़ावत हिन, उन्हीं से लीन नंबरवा। हाँ, अंजलिन से लीन नंबरवा। अरे का बताई, उनका एक 20 वाला छोला समोसा खिया दीन, उतने में तो पिघल गई, एकदम मान गई। इतनी धोखेबाज हमार सहेली है कि बताओ, छोला समोसा खाइन, हमार नंबर दे दीन, आपन ना दे पाइन ही। अरे हम तोसी प्रेम करित ना, वो तो कहत रहिन कहिन हमरे नंबर वाला, लेकिन हम तोसी बहुत प्रेम करी थी। हम ना देखे ही ना तोका जानी, कैसे हम कह दी तोसी प्रेम करी थी? अरे तू हमका ध्यान ना देहू जब हम खड़ा रहे साइकिलिया से। काय कहा था? अरे मतलब जब गड़िया से खड़ा रहे तुमको ध्यान ना देहू। तो काहे देखब गड़िया से खड़ा रहे तो? अरे हम तोका बराबर आवत जात देखी थी। हम तो ना देखी, कहाँ से तोका चीन्हा बा, ना जाना तई ना कुछ, आ तू फोन कैसे करे हमरे लगे? अरे हथवा से फोन करे यही। अरे सभे हथवा से फोन करत हिन, तू अच्छा साफ साफ बताओ किथा बरे फोन लगाया हमरे लगे? अरे हमका तो बहुत अच्छी लागत हू। हाँ। हम तोसे बहुत प्रेम करी थी। ऐसन कैसे हम मान लेई बतावा, ना तोका देखे ही ना जानी थी, ऐसन कैसे मान लेई बतावा? अरे तो हमरे एकदम बस गई है सीना में, अब का सीना फाड़ के दिखाई? नहीं नहीं, सीना में जी फाड़ा, चला ठीक है, इतना कहा था तो हाँ। एक बार तू हमसे आके मिल ले, ओकरे बाद हम देखब तोका, अगर हमका पसंद होबा ठीक है, ना पसंद होबा तो फिर हम बताई देब, ठीक है? आवत तो ही, लेकिन कतहूँ बुलाए के मार ओर तो न खियोबू? नहीं नहीं, एकर टेंशन जिन ले। चला ठीक, कब आई? आज ही चला आवा। चला ठीक, आवत ही आधा घंटा में। ठीक है, आज मेरे स्कूल का छुट्टी है, चला आवा। ठीक, आवत ही। आवत तो है, लेकिन कौने जगह आउबे तू? अरे हाँ, एका बता भूलिए, कहा थे जो पुरानी एजेंसिया है। हाँ हाँ। वही बगली आवा तू। अच्छा ठीक है। ठीक, हम आवत ही। ठीक है, ठीक है, फोन करे फिर आया तो। ठीक, ठीक। ठीक है, रख। चला ठीक है, अब मान तो गई है। एक काम करी, चली दूसरे से गाड़ी मांग ली, साइकिल से तो मना कर दी है, दूसरे से गाड़ी मांग ली, बस चली कपड़ा बदल ली तनी से बस। घरे कुछ काम है, कई वही ले, तो फिर जाई। का हो? हुआँ का करत रहू हो? कुछ तो नहीं, का करत रहे है? ए, कहाँ बतलात रहू हो? अरे नाही, तोहार गलतफहमी अटे, वो ऐसन खड़ी रहे है। अरे हाँ, हमका कौनो पगलेट समझे है का तू? अरे तो पगलेट तो है ही है, पगलेट ना होते तो इतनी देर हम बतियाने तोका पता ना चलत। अरे हम सुनत रहे कि उस बतलात रहू। हम केहू से भी बतलाई तोसे का मतलब है? बोला, तू अपने रास्ते जा, हम अपने रास्ते जाते जा हैं। फिर तू अपने रास्ते, हाँ, अपने रास्ते जाते हैं। अरे केहू से तो बतलाते रहे, चला, हमसे का लेना देना है, केहू से मतलब ही नहीं है। चला यार, मान तो गई है, इतना दिन में एक ही कौनो माने है ना, इतना दिन से आज तक कौनो गर्लफ्रेंड ना बनी, तो जहाँ गए वहीं मार खाए है। चली बस ब्लेजर पहन ली, बस चला चली, गाड़ी मांग ली दूसरे से बस। चला यार, ब्लेजर तो पहन ली नहीं, बस चली गाड़ी मांग ली बस। अकसवा कहाँ बाटे, चली मांग ली गाड़ी तो। इतना दूर सारे का घर है हमरे घरे से। एक काम करी यार, का बताई, जाए क मन नाय कहत है, लेकिन जाए क पड़बे करे। अब गर्लफ्रेंड से मिले के जाए क है, पहले फिर मिले जाए तो इतनी दूर जाएंगे पड़े। चली देखी रोडिया पे। ई साला कहाँ आवता? अरे देखा यार, अगुआ कहाँ आवता है? अरे कहा तो यार, कहाँ जाता जमा उमा के? हाँ, मस्का उसका जरूरत ना है। पहले सबसे बड़ी बात बतावा कि तोहार काम का है, पहले ये बतावा। हम जानते हैं हमेशा तू ही वजह से आवत है। यार आकाश भाई तो कर हमेशा उहे लागी थे हमका। हाँ यार, तू एक नंबर के गदहा लगबे करता, तो बोले के जरूरत ना है, ठीक बा? ये का बोलता है यार आकाश भाई यार, ये सब तो हम कहबे न भाई। ए साले, तू और का कहब्या? अरे यार भाई यार, तू ऐसे ना बोला करा यार, जमत आज एकदम मजाक ना है। नहीं, जमत वमत हम ना है, ई बतावा, हम कतो जाते ही भाई, हमका काम है, छोड़ा जा। कहा तो यार, जमत आज नहाया का आज तू? काहे करे, पहले कभू नहाए ना रहत रहे का? नहीं, हमरा रात सवेरे नहाए ले तू। हाँ, वो तो आज सवेरे नहाए, थोड़ा कुछ काम रहन ना सवेरे जाए। गड़िया यार, कहती पोछे ओछे यार, दई दे यार, तनी से एक दरे हो जाए। थोड़ा प्रतापगढ़ हमका जाए के ना, अबे प्रतापगढ़ से हम उबे भाई, अबे तुरंते जाते, हमका थोड़ा काम है, कौलिक पुरवा चौराहा। अरे बतिया सुनबे, एक ही जात ही गर्लफ्रेंड से मिले अपने, सरकारी टीचर ये है, पैसा वैसे तगड़ा आवा था, अगर जुगाड़ हो जाए तो का निकलवा दे अलग से गाड़ी। हमका? हाँ, अरे यार जरूरी बात है यार, मना ना करे यार। ऐसी कौन जरूरी बात क्या जौन तोका हम मना ना करब और को गाड़ी काहे देब हम? अरे बहुत जरूरी काम है। ए, कौन ऐसे जरूरी काम है बतावा हमका, तब तो बताई। बताई? जाते गर्लफ्रेंड से मिले। गर्लफ्रेंड से मिले जाता, तोका लागत हम तोका गाड़ी देब? अरे तो बतिया सुनबे। निकल ले, हम बतिया सुने भी नहीं है ना हमारे पास। अरे बतिया सुनबे तो मैं। बतावा, अरे, बतावा। लड़की सरकारी टीचर ये है। सरकारी टीचर ये है? और का, ओकर 90,000 सैलरी है। का करी हम, हमका बतावा। अरे फंस जे, तोरे खातिर नई गाड़ी निकलवा दे। भला तू अपने खातिर निकलवा ले, कबाड़ बेच बेच त तोहार कैसे खर्चा चलता है, बतावा ता। अरे अपने खातिर चार चक्का निकलवा, तोरे खातिर दो चक्का खरीद देब ना यार, तू देत रहा यार, हम तोका इतना मानी जानी जनता है यार। ससुर सारा दिन कबाड़ बीनत हिन, संझक बेचत हिन, जा घरे खर्चा चलता, हाँ, हमका गाड़ी निकलवा। अरे का हम जानी थी, तू जाना था, वो लड़किया थोड़ी जाना था। लेकिन दे दे यार गाड़ी, लेकिन तू तेल ओल डलबे नहीं करते। अरे यार, एक दान दे दे, आपके खुदे तोका खरीद के दे देब गाड़ी। गाड़ी तू हमका न दे पाउबे, तोरे बस के ना आया है, बस वही लड़की को ही जाके चूतिया बनवा, हमका जिन बनवा। अरे देखे, बस तो चार चक्का न खरीद दे तोरे खातिर कहत ही। अच्छा, जौन आज अतियम सपना उपना देखा, वही के बारे में बात करता है का? नहीं बे, लड़की ये बतावत तो सरकारी टीचर ही है। ऐसे हम बहुत बड़ा बड़ा सपन देख ले रात में। चला। दे दे यार, तेल डला दे। अच्छा बस, आज तक जिंदगी में डलाए ना, तोरे हम तेल डलाए दे भाई 50 का। तेल डला दे बस, चला ठीक है, हमारो काम आ गई, हम जाई। तो हाय का, जैसे मन का है, चला तो चला, नहीं रहा दे। हमारो कुछ काम हो हुआ तो बतावा, चली फिर। तो हाय का काम है? हाँ, हाँ, तो हाय काम है यार। कहा तही, अगर ओकर लिया चलब तो ओकर ना, तो ओकरे सामने कुछ अगर हम बोलब ना, तो बेइज्जती करब ना, तो तई दे सही ले है यार। चला ठीक है, चल तो वही, लेकिन तेल डाल दे आपकी बार। डाल दे, कहते 20 के डलाई दी। राजा कहते हम गाड़िया लेके बाजार जाते। नहीं, नहीं, अच्छा, 50 का डलवा दे बस। 50 रुपया कितनी दूर जाबे? कहाँ के अटे? अरे, ही मानधाता का। कम से कम 10 किलोमीटर, 12 किलोमीटर पड़बो करता। हाँ। तो कहते 300-400 डाल दे। अरे, कम से कम 350 तो डाल दे। 350 का? अबे, तोहरे दुइये दिन कबाड़ बीने को हुआ है कमाई, 2 दिन बीन के डाल दे तेल। हाँ, तो हम 2 दिन खाब का? तो फिर सपना भूल जा, एक काम करा, उसे मिले के सपना भूल जा। अरे नहीं यार, चला ठीक है यार, लेकिन डला दे। लेकिन यार, कहते अब हम 50 डलवा ले, हम अगर सेट होइए ना यार, 500 डलवा देब। चला ठीक है, डलवा पक्का ना? पक्का। तो हाँ, एक बात और सुन ले। हाँ। अगर उससे हमार शादी होइ है, हाँ, तो हम करोड़पति होइ जाब। अरे अबे सपना जिन देखा, पहले वहाँ पहुँचा ना, सपना देखे लागे पहले। चला पहुँचा तो दिखाई दे। चला, गाड़ी हम चलाब, तोका ना देब। चला ठीक है यार। तोरे ऊपर ऐसे कोनो भरोसा ना। अच्छा यही कहीं चला, क्या है कि हम अपने कहीं घर हाँ, यही साइड चला। बड़ा बड़ा हरामी है साला, इका का बोला जाए। तेज से चल बे, ओको समय दी नहीं। चला ठीक। वैसे हम भी जमत ही ना। हाँ, बहुत जमत है। चली, मिले के समय होइ गया है, आई गए हैं। रोक ले बे, आवत है, आवत है। अरे देखो कन तो ठीक लागत है। ये नहीं, नहीं, जौन फोनवा करे रहन, लागत तो ऐसे ना है। अरे ना बाटेन, यही कि मारा नौकर ओकर के लिया के ना आई। अरे उठ बे, उतर, उतर, उतर। का बोलत है यार तू भैया ही? अरे जौन आटे नौकर है, नौकर के रहा कर। अरे इना बा, हम आटे। अच्छा तू है तो तुमका गाड़ी लेके आवे चाहिए ना, उनका का करे लिया के आया? अरे नौकरवा कहे कि हम चलाओ, कि हम कहते हैं कि चला ले। अच्छा। अरे आवत रहा तो अकेले आउते, अब नौकर के संगे लिया के आया है। अरे नहीं, नान्हे घरे काम धाम करता थी, होत नहीं घुमा दी होता। अच्छा, हम नौकर हटी ही बिना हमका लिया का रहा? अबे बे, समझा कर, थोड़ा भौकाल बढ़ावत ही, समझा कर। अच्छा, चला ठीक है, बढ़ा लिया। हाँ, आज जे जनते आए, फोर व्हीलर आए तोहरे खातिर। हाँ, ठीक है, बढ़ा लिया। ठीक, ठीक, समझे, हाँ? अरे, घर गोबर ओबर बहावत है ना, झाड़ू पोछा करत रहा था। अरे, हम नाही जानत रहे, उस जनाते नहीं है नौकर की तरह। अरे, एकदम एका घरे के तिरे मानी जैसे ना आया है, कपड़ा उपड़ा देखा नया दिया है। हाँ, तबे तो उहे तो कंफ्यूज होइ गए हम कि के अटे, पता नहीं तू है को है, नीक मारा हम बोले। नहीं, नौकर है अटे, बाकी एकदम एका कपड़ा उपड़ा नया दिया होत रही महीना में। तो साला ढेर बेइज्जती करता है यार, तई तो एक बताए रहन, बहुत बेइज्जती करता है। का बे, का कहा था? कुछ ना भैया, बोले रहा, बोले रहा। हाँ, हाँ। कहा था ही? हमको तो बहुत अच्छी लागत हो। हमहू को अच्छा लागत है तू। अच्छा, ये बतावा, तू हमरे अंदर का देख के हमका तू पसंद करे हा? अरे, ये तोहार पियरका दतवा। का कहे? अरे, कुछ ना, तोहार मुस्कनवा देख के वो पसंद करे तोका। अच्छा। हाँ। अरे, इतनी बेइज्जती जिन करा, ई सब जौन दतवा तो के बारे में बात करता, ई सब जिन करा ना, देखो कुछ होए होवाए ना। अबे, हमका पसंद ना है, इनके पैसवा अच्छा लागत है, वो है बस। अच्छा, अच्छा, इनके पैसवा अच्छा लागत है। का कहा था भैया? चूतिया है, का बे, इतना तेज बोलता है? कहा था है, बहुत अच्छी लागत यहाँ है। हाँ। नहीं, साफ साफ बताए था, ठीक, का दोनों जने बतियात है? अरे, कहा था कुछ जा, होटल उटल ले चला, कुछ खिया पिया दे। वो कहा था तू लिया चलबे। अरे, समझा, अब घरन के समझे दे करना, अब का बताई? हाँ। अच्छा, ये जौन तोरे सथवा आए हैं, तोरे किहाँ काम करे के अलावा औरो कुछ करत हिन कि बस तोरे संगे? अरे, एके बाप दादा स्टेशन पे कबाड़ बिनत रहेन। एक जूता सिए का ऊ है, दुकान है। अच्छा, जूता सियत हिन? हाँ, ये तो घरे आए के रख लीन। अरे, ई सरवा हमरे बारे में का का बोलत है, का हम गाड़ी मांगनी दिए है, ओकरे बाद ऐसे बोलत है। अरे, एडजस्ट करे रहा यार, सब हिसाब होए रहा ना। आ देखा, हद से ज्यादा बेइज्जती होत गया है भाई, फिर सीधे हम बताए देब कि गाड़ी हमसे मांग के लेके आए। अरे नहीं, बताए ना दे भैया, बताया ना यार। अब बहुत बेइज्जती करता है यार तू। अरे थोड़ा सा एडजस्ट करा, बस सब हिसाब होए रहे रहा है। ठीक है। अरे और तो और, अगर इस दिन पे कबाड़ न बिने ना, एक खर्चा न चलाए। अरे बाप रे, इतना गरीब है। हाँ, बहुत लाचार है बेचारा। एका हम सोचत है कम बेइज्जती हमार करे थी और बढ़ा के करता है। करा तू, देब तो गाड़ी दोबारा। चला। हाँ। तू तो ठीक है ना? अरे हमारे ना पूछे, हम बहुत अच्छे, बहुत बड़वारे घरे से आई थी हम। हाँ, ठीक है तो। ऐसे जैसे गाड़ी मेरे पाँच ठी है। हाँ? हाँ, और का? ससुर सारा दिन अगर कबाड़ न बीने तो इनका खर्चा न चले, गाड़ी पाँच ठी है। ठीक है, बोले रहा। का बड़बड़ात है? अरे जा, जा के बात ना ले चला। हम पागल है, मेन चीजें करे नजर में ना। पागल है। तोहका अकेल आवे के चाही ना, उनका कानी का संगे लिया आया है तो। अरे चला है, अब का करी, घूमत है, तई शौकियात ना गाड़ी उड़ी बैठे खातिर। का बे, रुक, 1 मिनट तू चुप रहा तो। का बे, हम तो वो कहे रहे का कि ते हमका लिया के चल। अबे बे, शांत होइए बे, समझा कर बे, मैटर समझा कर। यार, तू तो करते है, वो हद से ज्यादा बेइज्जती करती है। का दिन का करे साथे लिया के चल। अरे समझ ले बे, सब एडजस्ट कर ले। समझत तो वही कब से, अब ऐसी ज्यादा बेइज्जती माना कर। अब सारे इनका फालतू ना बोला, ठीक है? ठीक बा, हम कुछ न बोलब, हाँ, ठीक है। बोला ना, नौकर सारे नौकरी तिरा रहा। का बे, तई बताओ, इनकरे वजह से, तोहरे वजह हमार ढेर बेइज्जती करता है ये। कैसे नौकर तू लिया के आया, हाँ? काहे? हाँ, अरे! ज्यादा, ज्यादा, ज्यादा होता है। काहे मारत है बे? फालतू ना बोले बे, ठीक है? इनका नौकर है, नौकर की तरह रहा। नहीं चुपचाप भाई। ये खड़ा रहा। अरे भैया, ना बोलब। अरे सरवा, ई तो मारत है बहुत जोर जोर। हमका लागत है इनका जल्दी हटावे के पड़े। नहीं भैया, तू बात कर ले, हम कुछ न बोला, बात कर ले। अरे नहीं, यही रहा, ठीक है। ससुर, नौकर है, नौकर की तरह रहा करा, ठीक है? मालिक ना बने के कोशिश करा करा। नहीं भैया, तू मालिक है, हम भूल गिरे सारे कि तोरे घर एक नौकर है अटी हम। हाँ, भूल जाबे करबे। ठीक है, ठीक है। रुका रही, चुपचाप खड़ा रह, हाँ भैया, ये बैठ जाए, खड़ा रही। अरे ससुर, खड़ा रहा, बस बैठे उठे ना। नहीं, खड़ा ही बात कर लिया। हाँ। एक सारे के का बताई, हम कहाँ से लिया चले, हम खुदे सोचत ही। अरे छोड़ा जाए तो, कुछ फिर लेके आए, हम ले आए हैं तो। तू ना लेके आऊ का कुछ? अरे हम तो वैसे चली आए, तोहका लेके आओ चाहिए तो हमका अरे चला बाजार चला जाए ना वहीं। अब भाई बाजार जाए के समय नहीं बाटे। पैसे वैसे लीन नहीं है का तू? नहीं भाई, पैसे तो नहीं ले रखे ही सब। भैया कहा थे हम चला जाए हियाँ से। खड़ा रह चुपचाप। अच्छा खड़ा है, ठीक है, बात कर ले। खड़ा रहो चुपचाप, जोन कहते। अरे भाई, हमारो सैलरी नहीं आया है ना, हम और सरकारी नौकरी करी थे। हाँ, देखे में ना लगी का? नहीं लागत तो, हाँ, ठीक ठाक। अच्छा, तोहार सैलरी कितनी है? हमार सैलरी है 60,000। के 60,000, हम कुछ बढ़ा चढ़ा के बता दी। अरे, हमार 90,000 सैलरी है। ससुर सारा दिन अगर कबाड़ न बीने तो घर के खर्चा न चले, 90,000 बतावत, हाँ, ठीक है। का भी कुछ कहता का? ना भैया, अरे 90 ना, 5,000 और बढ़ गए बा। हाँ, हाँ, 5,000 और बढ़ गया है। हाँ। अच्छा। ज्यादा ना बढ़ा चढ़ा के बताओ ससुर। अरे भैया, जौन तू बोलबे उहै सही है। हाँ, 90,000 है, 90,000। नहीं ना, 5 बढ़ी है, 5 बढ़ी है। अच्छा। तू कुछ ना लेके आऊ? नहीं है भाई, हम कुछ लेके आए नहीं, हलबुली में रहे, एक जनी मिल गए रही रास्ता में, एक वजह से कुछ लेके नहीं आए। अच्छा। का ते भैया? हाँ। हम बैठ जाई का, गोड़ पिराए लाग। अब बहन तोका फिर दो तीन पड़ाका में खड़ा रहा चुपचाप नहीं ऐसे। भैया, ठीक है, हम खड़ा है, ठीक है, बात कर ले। ज्यादा देर जिन करा, गोड़ पिराता, समझे के कोशिश करा ना, घरे तोका ये तोरब हम, सही हो जाए। अरे भाई यार, समझा करा, ठीक है यार। हाँ। 60,000 अपने रहे महीना का, 20-20 बाँट लीन जाए। वो अपने ना रहे, वो तोहार रहे, हम समझते हैं, जा तू जल्दी बात करा अपन। चला, ठीक। बात करके निकला, हमरो गोड़ पिराता, कब से खड़ा कराए यार। रुका, रुका, वहीं। कबो घरे इतना देर खड़ा रहित ना। कहा तही? हाँ। तोहार शादी होई गई बा लेकिन? हाँ, शादी होई गई, लेकिन हमार हस्बैंड हियाँ नहीं रहते हैं। कहा कि उनका तलाक दे दे तू? वो विदेश में रहत हैं। अरे उनका तलाक। सुना, बनरे के जैसे शकल लगे, ऐसे ना बोला, तोहार काम होता है। अरे। अरे ससुर, सैलरी के चक्कर में रुकबे। एक पैसा ना कमातीन, एडजस्ट होइए, भले शादी भैया, वैसे एक आते लड़के होइए ना, कौन लड़के होइए जैसे दिखात नहीं है। लड़के उड़के ना होइए ना? नहीं, लड़के नहीं। लड़के ना है, हाँ, बात हाँ, चलो ठीक है, अब मारे ना दे, बहुत मारे हैं। कहा थे हमरे साथे शादी करबू? अब हमार शादी तो होई गई, अब का शादी करी? अरे तो का भो, हम तो वही उनका दई तो विदेश में रहत हैं, तोहरो सैलरी आवत है, हमरो सैलरी आवत है बराबर। चला हम सोच लेब तो बताउब। अरे का सोचेगा, शादी करा, आधा आधा सैलरी रखा जाए। अच्छा बताओ, तोहार शादी उदी भई है? अरे नहीं, अबे 16 साल का होते ही। हाँ, लागत तो नहीं भाई, शादी भई है। हाँ, कहा थे शादी करबू ना हमरे साथे? हाँ, करब फिर। चला आओ फिर बैठा, हम तू चला जाए ना। चला ठीक है। बैठा बाबा। कहाँ लिया चलबे? अरे घरे चलबे और कहाँ अपने? चला। कहा थे फिर भाई, हमहू बैठ जाई। अरे नहीं बैठ, तो यहीं खड़ा रहो। चला हाँ, तो बैठा, बैठा। हाँ, बैठा। हाँ, तो सारे पैदल आए, ठीक है? ठीक बा, ठीक, पैदल, पैदल आओ। चला। बैठ जाओ। हाँ, बैठ गए हैं। चली फिर? हाँ, चला। चला, ठीक, चलते हैं। चल। तू ससुर पैदल आया? हाँ भैया, भैया, पैदल है, जाब ना ओकर सब ओकर का औकात, जा तू। जा। चला, चला। जा तो काम बताई। साला सोचा हमरे साथे आए, हमारे गड़ियो लेके चला गए, हमको बैठउबो ना आए भाई। चला, हमहू पैदल चलते हैं, बाद में मिलब। गड़िया काहे रोक दे हैं? 1 मिनट उतरा, बताई तो का। का भा? तू यहीं रहा, हम तो ओका समझाए तो इतनी बेइज्जती करे, हमका अच्छा ना लागत रहा। अरे छोड़ा, जाई दे। अरे उ साला नौकर होई के तो उसी बदतमीजी इतना कैसे बात करे से? नौकरे के इतनी मजाल। एक काम करा, तू पीछे ना लको, ठीक है? काहे बरे? अरे जा तो ओका इतना मार देब सारे के ना, उ कैसे तोसे इतना बदतमीजी से बात करे से? अच्छा ठीक है, जा तू। हाँ, नहीं तो ये मया लग जाए, ओका छोड़ावे लगबो। ठीक है, जा, हम ही खड़ी है, तू जल्दी आए मगर। ठीक, हम बस तुरंत जाते हैं, ठीक है? यही गाड़ी खड़ी जाते हैं। हाँ, जा। ठीक है। फिर आवत है साला। अरे यार भाई, हमको माफ कर दे यार भाई यार। अरे यार, बेइज्जती हुआ सबके सामने कर, सारे बेइज्जती करे इतनी। अरे यार भाई, माफ कर दे यार भैया यार, माफ कर दे यार, का भाई। कुछ न बोला। ई बतावे काहे सथवा ना लिया गए? अरे यार, तई भौकाल बनावत रहे ना, सोचते हैं ड्राइवर के साथे बैठावत है, उ नौकर के साथे, तो यही बिना। ई बताओ, हुआँ का करे खातिर खड़ी कराए का आए हबे? अरे, हम कहे तोसी माफी मांग ली बे। चला ठीक है, माफी मांग ले ना, जा अब घरे तोसी हम मिलब। हाँ, ठीक है। जा, हमका वहीं देर होती है, जा। ठीक, ठीक। अरे यार, हमका मार खात क्यों देखे तो नहीं, देखे न बस। लागत तो ना है हमारो, खाए तो झार ओर ली बार ओर। चली। अरे अबे आ देखा तो नहीं, कानी कहाँ चला गा है, आयन नहीं। अरे यार, पिछुआ देखे न होए, पूछी तो। अच्छा बतावा, पिछुआ कुछ देखो नहीं? नाहीं, हम कुछ ना देखे। चला अच्छा करू बहुत, इतना ओका मार दे रहे ना, एक गोड़ टूट गया, उ चल फिर ना पावत है। अरे मारत रहे तो मारते दुनो गोड़ टूट जाते, का करे एक ही तोड़े हा। अरे घरा कैसे जाए उ फिर? अरे चला जाए, ओसी हमसी ना मतलब बाटे, तोसी मतलब है, ओसी हमसी मतलब है। चला ठीक है, लेट न करा, बैठाओ, चली जाए। चला ठीक है। शाम हो जाए ना बहन, नहीं? हाँ, नियर तो होई गवा। चला बैठा। चली? चला। चला यार, पहुँच गए। पहुँच गया? हाँ, एक काम करा, उतरा, तू चला घरे। का करी घरे चल के? चला घर, हम आवत है ना, घर में चला। अच्छा ठीक है, चल। चला। चली यार, गाड़ी पहुँचा दी ओके सारे का। वो बे हमको मारे, हम जानते ही इसे कर्म वही करे है, इसे तो हम चले यार, ओकर गड़िया दे दी। या आवत तो भाई। अगर हमका गाड़ी ना मिली होत का हो, हाँ। अगर हम दूसरे कैब ना बैठ के आए हुई तो हम कब घरे पहुँचित? अरे यार भाई यार, बस तोरे लगे उतरे रहे। हाँ भाई, कुछ न करिए, तू खड़ा हुआ पहले, उतरा। इतनी आप उतरा तब, ले ले गड़िया बस। ई बताओ रे। हाँ। केथा बिना हुआ इतनी बेइज्जती करे, ई सब बात भरी एक को? भाई कहे तो रहे थोड़ा बहुत बेइज्जती करा। अब बेइज्जती के साथे साथे मरबो भाई, ई सब बात भरी। अरे यार, थोड़ा ज्यादा हुई यार। अरे दोबारा गाड़ी मांगा यार, भग। अब दोबारा घर दिखाए ना पड़ेगा, जान ले। तो कोनो जरूरत ना, हमार मेहरारू खुदे सरकारी नौकरी करती है। जा, तोहार मेहरारू वही सब पता, दो एक दिन बाद समझ जाए सारी बात, जा। जात है और का। अरे हमार गाड़ी मांगे, बदले मारबो भाई, ओकरे बाद आए हमें गाड़ी लौटाओ, कहत है भाई भाई करते हैं, इनका बताई थी। चला, अपने घरे चली तो इनका हम बताई थी। आज इनका हम अब इन्हें बताओ। अरे यार, वो गड़िया पहुँचान जरा बमक ग्रहण मारू उरू देस चली। कसो? का भा? का करत या? अरे का बा? माँ मेकअप का सामान चुक गा है, चला लेके आवा। अरे आजे बाबू, आजे खत्म हो गया। तो का हम घर से लेके आए का? उसे तो चली आए तोरे संगे। आई तो भाई कैसे चलबे करब, गड़िए घरे खड़ी कई दिन। तो घरे खड़ी करे लिया आया, लाइक चला आवा ना। अब एका कैसे बताई, अकसवा से लेके परे साले कभी मारे उरे है, तो मैं देख ना है। का सोचत है, चले क्या नहीं? चला ठीक है, तू यहीं रहा, हम लेके आवत है गाड़ी। नहीं, मैं चलते ही नहीं, ऐसे चली चला। अरे नहीं, तू यहीं रहा, हम लेके आवत है गाड़ी, फिर चली चलू ना। अच्छा ठीक है, जा जल्दी से लेके आवा फिर। ठीक, हम जाते हैं। हाँ, लेके आवा। चला अपने दुआरे आके अब एका सारे दोबारा गाड़ी कब हम और हो? हाँ, बस, बस, हम समझे थे तू गाड़ी मांगे आया, गाड़ी उड़ी ना है, बस जा। अरे आकाश भाई यार, दे दे यार, आजे नई नई आया है, ओकर फिर लवली उवली चुक गई है। अच्छा, ये बताओ, आपकी कैसी मार खाओ बे, का बताए दे? अबकी कुछ ना मार ना खियो, जा तोरे के 50 रुपये तेल डला दे, बाजार से होइए बस, ओकर तनी लाली लिपस्टिक दिया दी। जा तेल भाड़ में, तू जा भाड़ में, तोका गाड़ी हम देबे न करब। अरे यार, दे दे यार भाई यार, दे दे। बेइज्जती करा, मरबो करा, गाड़ी दे, का काम सही तोहरे साथ? अब ना हो यार बेइज्जती तो भाई। बहुत लास्ट दाय भरोसा करत ही। ठीक बा, अबकी कोनो गड़बड़ी हो पे निकल जाओ दे। ले चाबी ले। ठीक भाई। अरे यार, मिल गई यार, हमको उम्मीद ना रही। चला, मारे सोरे से ना, ये मनावत है। चलिए, स्टार्ट करी। सुना, हाँ। जौन जौन सामान ले को लइ लू, ठीक है? बहुत मुश्किल से गाड़ी मिली है। का है? मतलब जौन जौन सामान ले को लइ ले। हाँ। अब हमरे लगे समय ना आया आज, ठीक है? चला ठीक है, लइ लेबे तब। चला ठीक है। सामान तो लइ लू। हाँ। बहुत लंबा लिस्ट बना दीन है। ठीक से रखे ना, काट दिए। हाँ, रखे सही से एकदम। हाँ, ना गिर उड़ जाए। चली? चला। चला ठीक है। चली अब सब्जी जाई लेता है, साला सा गाड़ी लेके चला गया रहन। चला, सामान सब होइ गया है ना? हाँ, होइ गया है। चला ठीक है, हम जाते तहीं फिर बगली तहीं काम आए की। अरे एक चीज रह गया है। अब का रह गया है? बस एक चीज रह गया है, चला लिया, चला जल्दी चली जाओ लेके। अरे तब गाड़ी ना है, तेल खतम होइ गया हमें। चला डाल ले है ना रास्ता में। अरे तो पहुँची न पाए ना। अरे चला, अच्छा पैदल चला। चला पैदल, हाँ, चला। वाह। का हो? अरे यार, फिर तू सब कहाँ आवत है मूर्ख? का है, कहे तो गड़ियन तेलवे नहीं बा, कहाँ लेके जात है? अरे वो तेल भरावे गए रहन ना। तेल भरावे गए रहन है। अच्छा, ये बताबे, अभी कौन नंबर ड्रामा आटे, बताओ पहले। अरे ना, गाड़िया दे दे बस भाई यार। कैसन तू बात करता है? नौकर होइके नौकरन की तरह बात कर। सब सारे नौकर हो सारे, जब देखा तब नौकर नौकर हमका बना दी ना। अरे यार, तू नौकर हो, बार बार नौकर नौकर हमका करत है, सारा दिन वह हाल यार, कबाड़ बेच के कैसो खर्चा चलता है, बतावत है। एक जगह बेइज्जती करन, दुइ जगह करन, कुल बेइज्जती न करे पड़ा। सब हमका लगत तो हुआ ना, सब बताए दे का। हाँ, बता देबे करा। का बता देबे बे? का बताऊ बे, अब बताओ। बहुत होई, सुना। हाँ। तुहूँ के हुआँ इतनी बेइज्जती करूँ, हियाँ भाई करूँ। चुप रहा यार, ए। का हो बे, का चुप रही यहाँ? अरे बे, ना बताओ बे, आज पहिले दिन है यार। अब बहुत होई बेइज्जती, हमरे पास इज्जत क्या है यहाँ? गाँव में इतना इज्जत आदमी करत हिन, तू मारे या पूरा इज्जत धोए धई दी ना। ए, सुना, हाँ, ये सुना। कौनो बहुत अमीर आदमी ना है, हाँ? सारा दिन कबाड़ बीनत हिन, इनके बाप दादा जूता चप्पल सियत रहेन, सारी कहानी आपन हमरे ऊपर बताएन। का हो, ये तो सही? सही कहा था ई। तू झूठ काहे बोला हमसे? तो आए हमका 60,000 रुपये सैलरी दिखात रहन। तो सही सही ना बताई देता, तो ऐसे हमका पसंद रहे, हम पसंद ना कैली, तू काहे झूठ बोले? तो कह ले तूने साथ हाँ, हम कह ली, काहे झूठ बोले तू, बोला? आ सुना, हमरे पास ड्रामा सब फालतू सुने के समय ना, हटत जा रास्ता से, दिमाग खराब कर। आ कबे, अब हट रास्ता से, जल्दी हट। जा भाई जा, हम जानते हैं। चल, इनका जितना सारे के छूट दे दे, उतना एड़बाजी दिखावत रहत ही। हियाँ कैसे साला देता, हमार बैटरी साला खत्म ही है, हमका लगवावे जाए के रहनी। और हुआँ ये सारे फालतू दिमाग खराब करे। तू काहे झूठ बोला हमसे? कहाँ झूठ बोले हैं? तू झूठ बोल के हमसे बियाह करे, कहा कि हम सर्विस करी थी। अरे झूठ बोल, लेकिन इनको छोड़ू ना, ठीक है? ना, हम छोड़ के जाते, सही बोला होता तो ना छोड़ते, हम जाते ही अब। अरे कहाँ जात कि हमको छोड़ हम जाते अब, अब ना रहबे तोरे संगे। अरे नहीं, हमको छोड़ के ना जा, काहे फिर आऊ? नहीं, हम जाते, हम रहबे न करब तोरे संगे। दे तेरी जात जा, इतना घाटा लगा चली, इतना मेकअप का सामान ले ले, 5000 का घाटा लगा दे, 10 दिन कबाड़ में नहीं रहे। चली सारे का।